महीना में केहू के मड़हा में लिया के ट्रैक्टर लइ जात है। रहे के घर दुआर बनई बने बा, हमार ट्रैक्टर लियावत है। इतना वह दादा वाले की तरह सीधा जाए, भंड से सड़क पकड़ के आ जाए। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। उनके पास ही। ओकरे बादो कहा था खेते से लइ जाए, लेकिन ही गया वही। अरे तो औते नहीं, हमका का, कौन हमरे यहाँ हमार हो तो हम वही बताई। अच्छा, हमको सिखा रिया है। ये रोड न होई, घर दुआर हटावे का। बैगन। लग गया जौनी पर हो तौनी की। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। रोड न होई। इना में केहू के मड़हा में लिया के ट्रैक्टर लइ जात है। रहे के घर दुआर बनई बने बा, हमार ट्रैक्टर लियावत है। इतना लंबरदार है। ट्रैक्टर है। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। बनावे ऐसे इनके टीना में लग जाए तो का दिखाई फौजदारी हो जाए। अच्छा। यही नहीं, अभी और सुनिए। अरे दुआरे से चला जा, बरसात में देखा, एक ही कम कइ दे, आउब जाब उधरत है। भैया के 24 तारीख हम तो जरूर जात तो सबके ट्रैक्टर, कौनी जात है सबके ट्रैक्टर रोक ले, ईंटा, बालू, रेता, गिट्टी सब तो जात है और जिंदगी में जाए न रोक पाइए। बस, हवा निकल गई। उनकर औकात नहीं है कि रास्ता बंद कर देंगे। जौन मनई के रास्ता है हुआँ कि इनके चकौटी गोल्ला है। बात तो सही है। जे इनके कुसली लटक तेहिन के रास्ता। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।